चुप रहा। बेटा, ए बेटी। उठा, ए बेटी, उठा, उठा, रोवा जिन, उठ, रोवा जिन। बाबू, ये तो जैसे मरे ओरे प रोवत ही, ओस तरह रोवत ही। यही छछंदा बिना चली जा सूधे। खाली परेशान करती बस, ठंडी में सुलंठी में हो जा। भाई, बोलबू तू? भैया, का बोलती हैं, कुछ सुनता है? कसो? कहाँ गए बाबू? यार, दिमाग खराब कर देत हैं। कसो? पता नहीं। जा। आओ बैठे। और फुफ्फा? ठीक है हो। जा पानी पिए के लावा। और का हाल चाल है? बस सब बढ़िया है। और? सब बढ़िया है। वो छोटका बमक के गएन। हाँ, गएन बाबू, वो हमरे जानता है यार, बिना मतलब के कतो कतो बोले लागत है। अब का करी, बाप हन जाने। बुढ़ौती है उनके। ठीक है, लेकिन बोले से पहले कुछ सोचे के नहीं है, हम केका बोलता है, कहाँ बोलता है, कैसे बोलता है। कुछ बोल दे होइए, वो बमक गए ना अपन जाए। हाल यह है। कहाँ है बाबू? गए नहीं कतो जो उनके गाँव ना में। जोताई बोआई भई कुछ कि नहीं अबे? ना, अबे खेत भरा है, पाक ना है अबे। तो और अपने? अबे तो भराई चलती है, कहाँ? हाँ, कहाँ ले गया? कहाँ लइ जात हाँ, तोहका कुछ देखाबो करत है? आओ बैठो। का मेहमान? हाँ। हरदी में करे का? नाही, हरदी उरदी में कतौ ना गए रहे, घरे से आवत ही। अच्छा। उनका डांट के भगाई देहा, तो हमका पठायन कि जा, अब हम जाबे न करब, हम के जात ही भैया। मेहमान तोरे मुँह लगे ना जाला, छूट जात उनके ऊपर। बस करा, फालतू न बोले बाबू, ये का बताई देते हैं बिना मतलब का, समझ गया कि नहीं? ठीक है ना। का बोलत है, कुछ सोचत है? हाल यह है। का भा? अरे यार, इनका कहा था कि तोहा मुँह देखे नहीं, हाथ छूट जाए। अरे जाए दे। गाँव में रहा, वहीं रहा होता आधा एक घंटा। घर दुआर तो उनका। और नहीं तो सबके विचार हो तो छोड़ दी घरो हो। हाँ, छोड़ दे। चुप रहा यार, फालतू बोलत है। हरदम बवाले करत रही। अरे होई गे, बुजुर्ग हन, बोल देहन, तुम सही लेवा करा अरे थोड़ा। फुफ्फा। सुन ला, हाँ। जा बुआ कह दे अपने तैयार हूँ। अब आई हमका बिगड़ ले थी। कह दे भैया संझा होती है, हम वो टाइम पे पहुंच जाए जाने। माई की तबीयत है खराब, गांठ ओंठ उनके पकड़ ले है। ना हम जानता है परेशानी बा भाई। हम दुआर बहारत रहे तब बरे में तड़कत मटकत पहुंचन, कहन जा अपन लिया आवा। हम कहे का होई गे, कहन ऐसे ऐसे कहन। हम कहे रुक जा, कहन बार बार तो इनके पूछत रहे, हम कहे ठीक है जाते ही भाई, वहीं जाते। लेकिन मनई सही नहीं न। तू ही न अकेल सही है पूरे संसार में, बाकी सब बेकार हैं, जान्या? वैसे बोलबे करत। हाँ, तू बहुत नीक बोलत है, बाकी सब खराब बोलते हैं। नात रिश्तेदार जे आवे दुआरे, उनके साथ कैसे बोले के चाहिए? शांत रहा बाबू, शांत रहा। अब पानी पत्ता मंगाई, पीते नहीं रिश्तेदार। अरे पी लेते ही हम, खाए तो लीन मिठाइया। अरे यार, तोसी बोले बेकार है, ये जान ले, समझा? रहाए दे, सब बुढ़वा ऐसे होते हैं। गुड़ा ठीक है वो अबकी के? हाँ, हाँ, मस्त है। अबकी पेरवा है। बुआ। का बटाई? उठबू? जा तैयार होवा। कहाँ? आई गएन फुफ्फा अबकी। झूठ। सही? का झूठ बोलता ही? चलते मैं देखी थी। चला छोड़ा हमारे चप्पल, जाई। तू तो लगता रहा आई जाई। आ जाबू ना त इहे ना। जाने मेहमान। हाँ। अबकी ऊख हमइन कहे पेरे। नहीं ते सब जानता है, इसे बेच दे। खड़े। हाँ। के टिटिम्मा करे यार जीजा, हम कहत ही कि चला जौन ते मगजमारी करा। आजकल देखत हा लकड़ी ना मिलती है, भट्ठी में जौन ते ओका, भट्ठा में जौन ते दुनिया की चाहिन करा। हाँ, फेरा फिर लेके बैठा रहा। अब तो बड़ा जल्दी से आई गइन। जल्दी से ना, तो का भा, तू जा तैयार हो। तैयार हो जा, जल्दी चला। जा तैयार हो जा। जाई बाबू? हाँ। कैसे आज हमरे बाबू कह दे तहाँ जा, भला बिटिया का अपने जा कह तैयार। काती मेहमान हो, हाँ। अबकी बरदो ना हो, सही है वही हिसाब से। हाँ। ना चलते सारन, बैठ गया। अरे, आप सबके जमाना के बरदा दूसर रहे। हाँ, आजकल के ऐसे हाथ बटेरे साथ हाथ चलत है, रूसी बैठ। हाँ, नाद द्या। हम घोड़ा ही, हमरे ऊपर बैठ के चला, सबको घर करो। अरे, मजाक करता है बाबा। शांत रहा करा। जान ले, दिन में खिजाए रहत। सुनबई जिन करा करा। हाँ। हाँ, सुनबई जिन करा। अपन खाए पिए रहा करा एकदम मस्त। हाँ, तो मस्त है ये। या गुड़ है, अपन जब मर्जी तब चार भेली खाए, पानी पी ली। भाई, इनमें ताकत होत, कैल्शियम मिलत है ऐसी। हमका गरजो ना। बरदवा अब की माय हो, सही न चले, का लागत है? चले ना, दूसर ला लिया, जाने। तोहरे न जिद के मारा, नहीं तो हम अबे तक छोड़ के भैया दे। हाँ, तो यार, इनका बिना मतलब के यार बैठा खियावा। खेती जौन तो ट्रैक्टरे से होत है। कहूँ ऊखिया के तस पेरी जे। कहत रहे कि छोटवा इंजन ला ले, ऊख पेरे बरे है, तोहरे सब एक सेखी बाढ़ी है, सेखी बाढ़ी है। हाँ, खरीद दे, ओका हम दुकान खोल के बेची चौरावा। अरे, तोहका उहे हाल यह है, बिना मतलब। तो चला। बिट्टी, धोतिये जौन ला रहे हो, का पहिरे हो तू? का पहिनी धोतिया? बर्तन तो माजे के हम देखिया। ई भाई, ये धरे, यहाँ ना पहिनी, कहत रहे पहिनी ना। चलो, ठीक है जी, पहिनी। बिटिया कबो सुख जानी। अरे यार, एक हम ना धरे। अरे, दे धाई दी। ए, मुझे यहीं धई दे, बगल में। रेड़ी इस लाइक बिचवा में धई दे। अरे, ये तनी तनी बात पे देना तो। अरे, रात रात के पैसा कौड़ी। अरे, मारा बाबू। चुप रहा। उठा ए बिटिया। उठा ए, ए बिटिया, उठा। उठा, रोवा जिन। चुप रहा। उठा, रोवा जिन। बाबू, ये तो जैसे मरे ओरे प रोवत ही, उस तरह रोवत। चुप रहा। रोवा रोवा जिन। रोवा जिन। यही छछंदा बिना चली जा सूधे। चुप रहा। बोले जिन तू। जिन रो ए बिटिया, जा। हाँ ना, ले बिट्टी, पकड़ा। हाँ ना, ले बिट्टी, चुप रहा। अरे, रहे दे भैया, दे अरे, दो। चला, ठीक है, रखा। जिन रो ए बिटिया, रोवा जिन। का न रोई बाबू, जौन जौन कहते सबे करेन, हमारे 4 महीना में कमाए सब घर। तबा टिकिन रहू इतना चुप दिन। रहा, अच्छा। गत होत रही, तबा टिकिन रहू। दे, बग्गे दे, जा। हाँ ना। ले। अरे, अरे। रख ले खर्चा। बाबू। चल दे बाबू। हाँ। दे दे, भी दे दे। ना छुट्टा। हाँ? छुट्टा नहीं। अजन दे रे। छुट्टा यहाँ रह जा। हाँ, तो बात हूँ यार। ले बिट्टी धर। ले मामा। रस्ता में डेराया जिन, एकदम खर्चा करत जाया, डेराया जिन। ठीक है, ठीक। बिटिया क हमरे तकलीफ न हो। चल, ठीक है, आवा। आवा, चल। ले तो अब। चल। बिटिया हो, तू डेराऊ जिन। हम आई जब तक जियत है। चल। कहती बिटिया हो? हाँ बाबू। नदिया कहीं जिन जा। बुआ, हाँ। जात यहाँ फिर? तू तो हमको देखा नहीं चाहते। जात क्या बुआ? भैया को अब कब आऊबू? नहीं, नहीं, घरे रहो, घरे रहो। ठीक है, जल्दी आऊ है। अच्छा, ठीक है। कहा तई? कहाँ? का कहा का तहा? कहा तहा? का कहा तहा? अब चला गए तो का कुछ बचा है का अभी? ए, वह हाल क्या है? एमू सुना। एनसी सबसे कम आई का हो? हाँ, कम ना, एक बात और सुन ले। हाँ। नात बात आओ तो उनके सामने या तो बोलबे जिन करो या तो दुआरे चला जावा करा। समझा? मारा था बेइज्जती करा देत है तू। तो भाई का करे हम? और तो कभी दइये दे रहे, पैसो दे रहे, तो का कर देम कहता छुट्टा ना। हम रोज रोज ना दे। उनका 200 देहन, उनका 100 देहन, वो देते ना कहते ना। हाँ, लिया है। जय दे, ये तय दे, देते रहा। आ ना दे दे पैसे तो मारा पूरे गांव में शोर मचा दे, हमरे जेब में 10 रुपया ना रह पावत। कहा तहाँ जाए दां, तय दां देब उनका। कहाँ पढ़त लिखत कि तमहू देत रहे, तमहू ले। जा, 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 बैठा, बैठा, आराम कर, जा ना। यहीं बैठा रहा। नहीं, कहा ना बैठी भैया। बैठा तू ढेर अब। बिटिया चली गई, जान ले, करेजा फाटत है। Oh no! रहे सबको अब, हमहू छोड़ दे, चला जा बिटिया। आराम है माई? हाँ भैया, आराम हो जात है। ये ठंडी में फिन पकड़ लेत हो गोड़वा, मनोज अपन बनवत खियावत हैं। अरे अब हमारे एक तो बना। माई, चलो ठीक है भाई। सब्जी बनी है, आटा सान के रोटी बनवे के है। का भौजी? खाए चली आऊ। अरे अपने घरे दुआरे आई हो, काहे चली? घर है लिया आवा तो अंग्रेजी छांटत रहू, पहचानती ना रहू। नहीं। माई हरदम लड़ता ही रहा थी। चुप रहा। ये है यार, ए भैया, बात के। चुप रहा भाई, गए हैं और तू अब आटा जौन जौन तोहार बाप गुल खिलाइत ना कि पेट भर गया है हमारे, वो दुआरे कभो हम जाब ना। अरे जब कभो बियाह करबे ना तो पता लागे, समझे? अबे हमरे बाप से तोहार पेट भरा है, हम जानते हैं। हाँ। ए भैया, अब रोटी सोटी तू जी बनवा, यहाँ बनाई है, चुम्मा ला, जौन होई तौन होई। अरे इतना दिन से बनवत है, वो बनौबे, का दिक्कत थोड़ी है हमका। जा, जा। यहाँ बनाई है, जाने? अब यहाँ बनाई है, जा। का तई? हाँ। खेतवा का किन जाए? खेतवा का, सवेरे भी ट्रैक्टर मिला है। हाँ। और सवेरे बोवा जाए। आ कहत हुआ तो चला गोड़ लेवा जाए कोनो है। हम तो कहते कोनवा गोड़ लीन जाए। हाँ। ट्रैक्टर आए, अपन रोटावेटर से मिला के चला जाए। चला ठीक है, चला, आवा। कुदरिया लाई ले, चला। हाँ, कुदरिया वा रखी है, हम लाई लेते हैं। अब हम ननकू वाला लाई लेते हैं। ठीक है। ए दुलहिन, दुलहिन, अरे पानी दे दे भैया। ए दुलहिनिया, पानी दे दे भैया। का हो माई? ए भैया, पानी मांगत आई, बोलती ना। अरे, अरे! का जानी कहाँ गई। का बा? माई पानी मांगत है, तोका सुनाई ना पड़ता है? का जानी, माई तो दिना भर रेतत रहत ही। मुँह चिरैया एस। पानी लेके आवा चुपचाप, मने कि नहीं? आराम है माई? हाँ, है आराम। दवाइया खाओ हो? हाँ, दवाइया खाए हैं। हाँ। भैया। हाँ। भैया। कहाँ थे? बैठ गया? बैठ गया, तनिक बताओ। वो बंगाली डॉक्टर के गए रहे। हाँ, हाँ। और ले। 4 दिन की दवाई दे हैं। 4 दिन की? हाँ, अगर कहीं आराम हो ही जाता है, हाँ, हाँ। ठीक है, नहीं तो इलाहाबाद ले जाए। चला, जहाँ ले चले, कोई ले चले, कोई। ले, माई, पानी पियो। बहुत अरे भैया, ठंडा बा। ठंडा पानी लाया है। तनिक गरमाए द्या। का भाई, भौजी लेके आवत या तू? ये बुढ़ी में बहुत गुल की है। अब है ना वो बोली निकले तुम्हारे। भैया, का भाई बोलत यहाँ उल्टा सीधा है? तनिक पानी कह द्या। अरे बहुत बोलत है भैया। वो चाहत यहाँ जौन हम ना कब से लड़का चाही पानी दे जा, पानी लियाई तो बर्फ। अरे हम सरपत लावे। बुलावत यहाँ है। भैया सरपत के अपना जाबे, हम मनई लगा कटवा देते, फालतू परेशान ना हुआ। अरे यार, कितना काम मनई करी है। अरे हम कहा दी, माई को देख रेख करे क्या है ना। सवेरे संझा में कट जाएगी, ओकर टेंशन नहीं। हाँ ना, ले खौलाए ही अबकी। देखा था भैया, इन्हें कैसे अरे, वह गरमाए ही, तू तो और देखा था। आज मुहना पे। धीरे से। ले जाओ, धीरे से। देखे, एको घूंट पीन। अरे, कुछ तो पी। बुढ़ापा इतने पिए थे। खाली परेशान करती बस, ठंडी में सुलंठी नहीं जाती। भाई बोलबू तू? भैया, का बोलती हैं, कुछ सुनता है? अब आई हम बताई तो दो जने कहता कि का जने फुरिया की। अरे माई, हम का बताई भैया? लेटबू माई? नहीं बेटवा, माई लेट जा। दवाई धर ले भाई। एक माई खाए ले, हम का अबे, दे। अबे खाए है। खाए हैं, संझा से देख शुरू कर दे। माई ध्यान रख देते ही और खाए लो आराम से। चलो। भैया। दे दे इधर। का रे? हाँ। ये बताओ। डॉक्टर ने बताया प्रयागराज में। हाँ। कुछ पीछे पहले ये अस्पताल दिखा दो, आराम हो गया, ठीक है ना, दिखा लीजिए। पहले का खाए, हाँ। एक अगर कुछ आराम जरा हाँ। ठीक है, नहीं फिर ले चले हुए होगा। चलो। दिन में पैसा कौड़ी नहीं होता। चलो ठीक, माई, लेटबू लेट माई? जा आराम से। नहीं, लेटब ना। अबे बैठी रह। ठीक आवा। है ना, ले। एका हियाँ के बहा दे है, लेट जा माई। तू ही तो बहाया। अरे हम कहाँ? माई, कुछ खाबू अबू? अरे भैया, तू तो पूछे तो का। चटक लिया तू नाही हमारी भूख में। का बिना पूछन लेता ही का? भाई फिर तो लौटा देबू, परेशानत कर तू दिन भर। अरे तो धीरे से बोला करा तू तो। एक जने लाइन सरपत लाइन धई देहन मोहरवा के। बहुत बोलत है। सब काम बढ़ावे वाले यहाँ। कुल चीर लेत है। एक ठी बुढ़िया है और जोगिया लेहे बाटे। कुछ नहीं, एक झीलत झीलत हम गए थक, हम अउ जाते नैहरे, रहब ना हम। एकर नौटंकी हम देख न पाउब, 24 घंटा कलई देखावत रहत है। माई? भैया। खाऊ हो? हाँ, खाए। खा ली हो? चलो ठीक। ए, हाँ। हमका नैहरे जाए के है। किस नैहरे जाए के है? अरे भौजी हमरे फोन किहे रही। कतो ना जाए के है, देखत या माई की तबीयत? अरे उनके मया लाग गया, मया नहीं है हमका। आठे दिन में मया आ गई? हाँ। नाही, ना जाए के है कतो। ये माई की तबीयत देखत या, उठावे बैठावे के, नहावे धोआवे के, के करे? अरे तो भियाना चली आउब ना। नहीं, जौन काम हो ओका बतावा, हम मनोज को पठा देते हैं। अरे तो हमका देखा बिना हमरे भौजी मया नहीं है तो काव काम बताई? बहुत देख ली 4 महीना, अब कतो ना जाए, बस सीधा अंदर जा। नहीं, हम जाब अंदर, बाहर न जाब कतो। कहते जिद न करा फालतू। अरे फोन कहे रही कहत ही। 4 महीना बाद लौटी है, अबे मया उनके दाबे है। हाँ तो कहे तो 6 महीना हो जा पूरा। नहीं, कतो ना जाए। हम जाबे तो। जब अपने मन का करे कहा तो पूछा जिन करा। देखत ही हम अपने मर्जी के। भैया का करी, बहुत ये तो ज्यादा बोलत है। भैया। हाँ। दूसरे नइहर जाती है। डॉक्टर से बात होई है हमारे। हाँ। लेकिन जानता है, पैसा का मतलब कुछ ज्यादा बताए हैं, तो कुछ हो व्यवस्था करा, हम कुछ व्यवस्था करते ही। कइ लीन जाए हो उधार पाती लेके, माई से बढ़ के कुछ थोड़ो है। वही चीज है। एक जनी देखत तो हा, तैयार यहाँ फिर। कहाँ? नइहरे। नइहरे? हाँ, नइहरे जाती हैं भाई। कहा था माई की हाल है, उठावे बैठावे के पड़े, नहवावे धोवावे के पड़े, लेकिन उनके कनघट ना आया है। बताओ भैया, 4 महीना रह के आया है, अबे हफ्तों में नहीं भाए, ई सब नौटंकी शुरू हो गई है इनके। अरे केस के ही ये? समझ में ना आया। समझ नहीं आवता है। कहा थी घरे इतना काम बा, माई के देख रेख करे के, नहवावे धोवावे, खाना के करे? जात ही। मतलब मनबू ना तू? का माने वाली बात है? कहा तो ही कल चली आओ। कल का चली आऊ? 4 महीने में तोहार पेट ना भरावे? अगर भौजाई कौनो काम होए, तू हमका बताइ द्या, हम जाए के करवा देबे। अगर तोहार कुछ भूली बिसरी हुआ, तो हम लाए के दे देब, लेकिन जा जिन, माई के हालात एह तरह है। कहा तो चाही। कहा थी यहाँ हमरे भौजी मयान यहाँ। अरे भौजी क्यों ना मयान है? इतना दिन रहू, भौजी पेट नहीं भरत है बतलाई के। अच्छा, फालतू भाषण जिन दे, हम भाषण वो सब सुन ना पाऊंगा। मतलब रुकबू ना तू? नहीं। जाबू, अपने मन का करबू तू। भैया, तू इनका कपारे पे चढ़ा ले यहाँ, वह आई नतीजा आटे मिलता है तोका। हैं? सही कहा। फालतू उल्टा सीधा चढ़ावा जिन करा ना, ठीक ना है। चढ़ावत ना यहाँ, खबरदार। जौन कहा था एकदम सही कहा था। ये ज्यादा टिपी टिपी करत है। का करत ही बता? अबे तक तू जैसन कहू वैसन हम चले। तोहार हर बात माना गा। 24 घंटा। हम झगड़ा लड़ावत ही। और का करत रहत है? तोका कौनो चीज बतावत ही, शादी बियाह के बिना होत है। तू जने के बीच में तू बोला ना करा बस, 100 बार। तू शांत रहा। तू रुकबू ना ना? नहीं। जा। हाँ, जा तू। जा। लेकिन एक चीज याद रख लिहू, आज के बाद यह घर के दरवाजा तोरे लिए बंद हो गया है। भैया, ई सिर्फ तोहार ई करामात या नात आज एतरा भौजाई ना, एतरा ना बोलती, ना कोई तू नाधा ढील करे रहा, बस टाइट करे होते ना। अरे हम सोचे यार, हाँ। सुधर जाइए, सुधर जाइए। लेकिन भैया ऊपर से पानी जान ला बहत आ तोहरे। फोनवा कहाँ बा? लावा उन्हों सबको बताई दी कि गए हाँ वहीं रख ले, हाँ, हियाँ ना आई है। अल्लाह बतावा ले, माई के हमरे तबीयत एतरा है खराब। ए, उनसे तो बता दी, सबसे खराब यही तो है औरत। कामचोर। ले, मतलब फोन करके लगा बताई दिया। मतलब बतावा ले, अपने मन के भया है। भैया, तो हाँ, सिर्फ इज्जत करे, जौन हमका इतना बोल दी ना, हमारे जान ले आत्मा हियाँ, हियाँ लाग चोट आज हमरे। अरे तो हमरे तो लाग, नंबरवा कौन है? या भाई। देखा के उठावत है। फोन के करावे लागत, कोनो कामो ना कर पाई। हेलो। हेलो। हाँ। हाँ। नमस्ते जीजा। नमस्ते भौजी। का तई भौजी? हाँ। माई के हमरे तबीयत खराब है। और ए आठों दिन ना भा हियाँ आए, वह दिन गए लियाए के आए है। ए फिर हियाँ से कहे यहाँ कि हमरे भौजी मयानी, हम जाते ही नैहरे, फोन कहे रही। हम फोन ओन ना गए रही। हियाँ से तो इहे कह के गई कि हमरे भौजी के फोन आए रहा, हमका मयानी, हम जाते ही उनका देखे। नाही, फोन वोन हम का करे करब? फोन वोन ना के रहे, बस गवई भई हैं। हाँ, तो ई जान लिया भौजी कि अब इनका हमरे हियाँ आवे के ना बा, अब इनका वहीं रख लिहू। माई क हमरे ई दशा है, इनका एक जने उठावे बैठावे के लागत आ, नहवावे धोवावे के लागत आ, और इनके नौटंकी आई, हियाँ इनका देख रेख करे के चाही, तो ए हियाँ से कूद कूद नैहरे भागत हियाँ। 4 महीना रही, अबे इनका पेट ना भरा है हुआँ। हम इहे कहे बिना तोका फोन कीन है कि इनका अब, हाँ, अब इनका हमरे हियाँ ना आवे के है, भैया को बताए दिहू। ठीक है, ठीक है, हम बता देबे, इनका हम फिर पठाउब तुरंत, आवे पहुँचे जब रही है। हम दुइ भाई ही अपन जौन जैसे होए कई लेबे। सारी गलती इनके बाप में है। जांगर चोर यहाँ है। जांगर तन के ना ने कमजोर जीजा, हम बतावत हई। तुसे पता ना है कैसे लाए कि कौने घरी में हमरे गटई बांधिन देहा इनका। चला ठीक है। ठीक है जीजा, भले बताई दिया, आवे देता हूँ। उनका बताई थे भाई हम। चला रखा। कस हो? क्यों फोन नहीं कर रहा भैया? अब ले। झूठ बोले हैं ना? अरे यार, कैसे जिंदगी पार होए, हमरे तो कुछ समझे ना आवती है। अब माई पहुड़ी रो, पहुड़ी रो माई। का भा माई? ए भैया। का भा माई? जाए दे ओका, हैं? जैसे परे वैसे बिते लेबे। हाँ। तनी के पानी मांगी तब बोलत है, खाए के पूछे तब बोलत है। यह लगे गैन ठीक है। माई हो। ठीक हो जाबे, परेशान जिन हो। अरे, हमसे यही माई भैया, दिक्कत काम करा। हाँ। हाँ, या तो तू ड्यूटी बंद करा अपन, या तो हम बंद करी। अगर करे के है तो बता देते, एक जने जाए, एक जने अब माई लगे रहे के पड़े। हम कहा, हम ही न जाई काम पे, हमें नहीं देख रेख करी, तू अपन कमा नहीं दे बिना, कि अगर पैसा न रहे तो कुछ न हो पाए, न पाए, ये बताते हैं। बहुत बोलत है बेटवा, जा, जाओ का। चला, हम ही रहब। बोले। हाँ। हम ही रहब माई। हाँ। अरे, हम भले हो जा भाई। अरे, भले का माई, अरे, दवाई आए बा, दवाई। आराम होए। माई हो। न हो, भैया देखता कुछ बना हो, लाई माई खवा दीन जा, दवाइयो खवावे के है। अबे हमें भूख दवाइयो ना दो, कहीं की दवाइयो खाए। भूख ना, ना बे, हम ना खाब बेटवा। अनपच हो जात हनी, जब मन कहे तबे खाब, ना, ना खाब। पनिया मंगाई? नहीं, कुछ नहीं। पेट भर के वजह में रकम का बेग टांगे से भाग गए। भाई, का? तू आराम से लेटा, बताओ तो, खाना वाना कुछ नहीं बना है। भैया, हाँ। हम चलते ही तहीं बनवाई, कुछ बनाई दी, माई भी बताई। जा बनाई ले। कुछ ना बना है रसोइया में, देख के आवत ही। जौन रहा होए खाए के अपन चंपत भया। ये लेकिन इस तरह कई दिन चले आखिर बतावा, हैं? चलो, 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 बनवा लेते हैं। माई, आराम कर, हम बनवते जाते हैं। मोबाइल यहीं धाई ले। सब बूढ़न के बीमार यहाँ चली आवत यहाँ, इनके जांगर ना भाई, एका कुरई लेहे हो तू? कुरई लेते कहाँ चला जात है तू? अरे चला गई, का भा? कुछ ना, का भा का? हाँ। आवत यहाँ फिर तोहरे दीदी। फिर आवत यहाँ? हाँ, उनके बूढ़ा बीमार यहाँ जीजा फोन कहे रहे ने। हाँ। उनके जांगर ना एको पैसा समझे, हियाँ रही, 4 महीना हियाँ सबका हुकुम डोलाए रही, लड़त झगड़त रही, अब वो चली आवत यहाँ, फिर आवत यहाँ, भाई पहुँचिए। हाँ। अब बिगड़ा रहन मार जीजा खूब। का कहत? कहन कि रख ले इनका भौजी, हम हियाँ अपने हियाँ लाउब ना। और रोवासा भरन तब रोवत रहन। Oh, no! उनके महतारी बीमार या खटिया पर गया है। तब का करे चली आवत यहाँ? अब का जानी का करे चली आवत, इनके जांगर है। है, कम से कम वो बुढ़ापा ही, वो दुइ जने यहाँ और के बा करे वाला। समझावा तुहिन। बतावा, दू मन से दू जन तो खाना पीना बनावे, अपने माई के देखे, सेवा पानी करे, इनका रहे के ना चाही। ड्यूटी तो करथन दोनों जने। तो के समझावे इनका? अब आई है कबो अगर हम करित ना, तोहरे माई के साथे जब तक पता चलत उनका। आवे दे तनिका हम बताई। हम सबे बोल ना पाई, अब वो एक रोटी ना पहुँच दे सकत यहाँ। अरे अब हम का बताई है। दिमाग खराब करे यहाँ। रक्षा का करे के है? रखे रहा यहीं। चल अम्मी, खाना खाई ले। और बाबू कैसा चिल्लात रहे हैं? बाबू चिल्लात रहे ने, तोहरे बुआ फिर आवत यहाँ। फिर आवत यहाँ हुए? हाँ। ये दाली ओली में नमक और ये झगड़ा लड़ाई उनके बूढ़ा बीमार यहाँ, मार जीजे रोवत रहे ने। कहे लो जाती उनका रखे रहू ही अब। उनके बूढ़ा बीमार है तो उनका घरे रह चाहिए, हियाँ का आवे? अब के का उनके जगरे ना आने। चला खाए ले अपनी। चला। हाँ। फुर्सत पिला बुढ़िया से, जुग जंजाल छूट, दिमाग खराब के रात ऐसे 24 घंटा पानी गरम करा, ठंडा करा। अब 2-4 महीना त हम झाँकब ना। ठंडी भे चलते ही बढ़िया ठंडी में पकौड़ी वकौड़ी बनाए के अपे कह दे बने बने लावे दे, खटिया बैठ के खाबे। और भैया सोवत हा? कस बिट्टी? ठीक है, बाबू कहाँ गए भैया? बाबू जौन अटे मामा किहाँ गा हैं। का करे मामा किहाँ गा? हम तो कहे बाबू हुइहैं। वहीं से भात परा है कतो, मामा किहाँ से जाए के उन्हें मामा के बेटवा उटवा जौन अटे लिया के जइहें कतो। तो कहन हम आउब 8 रोज बाद, दुई भात आहे, कहन हम सब कइ लेब तो आउब, ये जौन अटे हम बैठे बैठे उबियाइ जाइत है, हम कहे जा। अच्छा, बीत के भतवा के बे, हाय चलते हम छोड़ देता हूँ भैया। कहाँ छोड़ दे? भतवा में। अब का जानी कहाँ बा, मामा किहाँ गए, हुई लिया गा, हमका फोन करके बताए रहे। तो और सब खाना वाना बना है? खाना वाना बना तो है गया है, हम ही कहत है कि कैसे अबे जौन तो कैसे चली आवत यहाँ अबे 8 रोज नायब हो गए। अरे भैया, तोहार सबको मया लाग रहा और कैसे चली आवत है? तू तो जाना नैहरे आवे के मना है। मना ना है ना। तो? हमका एक चीज ही बतावा, तोरे बूढ़ा के तबीयत खराब है? बूढ़ा कलही यहाँ तनिका बूढ़ा सूढ़ा खाल पूछत रहा थी। कलही यहाँ केहू बीमार है तोहका कलही है? जरूर बीमारी है। आ खाए यहाँ को चाले के ना, तू चाल लेते हैं। सबेरे बस चलता यही। आ कैस बिट्टी तू चली आवत यहाँ, कैस बूढ़ा तोरे हुआ बीमारी यहाँ? नमस्ते। नमस्ते। के कहा था बूढ़ा बीमारी? फोन कहे रहन जीजा और के कहे? फोन नहीं सब कहे रहे। नहीं झूठ, और कहाँ तोका हम बोलाए रहे जो झूठ बोलू? अरे तोहार बखाने तो करे का, बुराई करे का? बखान हमार करे, अब बुढ़िया हुआ खटिया परी है। अरे परी ना न बुढ़िया, तोका सबका जौन बताए देती हूँ। हाँ, वो रोवत रहे न हमसे खुद जीजा जान, तू बताओ। वो ना हो ऐसे यहाँ, जैसे माई यहाँ वैसे वहाँ। बस इतने तुहिन जौन ते ठीक यहाँ, हमका बताए दे। ले जाके इनका पहुँचाए के आवा, तुरंत खा पी ले, ले जा छोड़ के आवा। हम जाब ना भैया, हम जाए बरे आए बाटे। जाए तू करे एस के तोहका ना, वो दू जी मन से दू जन बुढ़ापा के देखें कि बन में खाए। तो का अब हम आइन तो वही। माई यही तो तोहका ना सोचे के चाहिए, हमका एक चीज बताओ पहले। हाँ? तू बहुत ज्यादा जितने केहू बोलत नहीं, उतने तू जौन ते अपने मन के करती है, अपने मन के करती है। ई कौन बात किया? हैं? खाए ले, ले जा पहुँचाए दे। चुर्री और कुरकुरे खात खात इनके शरीरिया वैसे हो जात है, दिमागो इनके। अच्छा तू प्रताप बोला जिन करा बस, हमारे खूने खौले लागत तू बोलत है, पता नहीं। कवन खून खौलत है तो है, बहुत तू आया है बतावे। काहे खरीद के देत रहन, काहे तो हमरे बाबू मंगावत रहे। नहीं, तो हियाँ हमका जब तोहरे घरे का कहा थी, तोहार सास बीमारी है और जीजा हरे परेशान है, तो हियाँ उ जौन ना, इस तरह हम ना रखब। ओ फोन कई काव कहने? कहन कि बीमार यहाँ एकदम खटिया पाटी हुए। अरे झूठ थोड़ी बोली हैं। और कहन कि भौजी तू बोलाए रहो का? हम कहन तो ना बोलाए रहे। अरे बीमार रही है, खटिया पर रहबे करिए का, भुइँ लोटत रही है का, तू बतावा। अरे तोहका खुद चाही सेवा पानी करे के उनका सास को तो। अरे तो जौन साढ़े सात छोटको ओकर बियाह कैले, आवे करे सेवा पानी। नहीं तो हम सब सीधी एक बात जानते हैं, बिल्कुल हियाँ ना रह के हम सब सीधी एक बात जानते हैं। हम भैया तोरे घरे कबो अउबो न करब, ना। हाँ, बिल्कुल जिन आवा। हियाँ तक बियाह हो गने ना आऊ। जिन आऊ, हमका मंजूर है, लेकिन हम केहू घर बिगाड़ के जौन तू आवा हियाँ, हम तोका ठेकान देई, हुआँ परेशान रहे सब। ई हमेशा किचिर किचिर लाग रहा है, ई सब चीज हमका ना पसंद है। जौन कहा साहब। जात नहीं रखे रहो फिर। अब जरूरत ही ना हमरे घरे इनका। हमार बाप जियत है तब तू सब नहीं जो नहीं, नहीं, बाप से मतलब ना, ना, बाप का करे? बाप जियत है तो का मतलब का बा? हंसी खुशी आवा, 10 दिन, 15 दिन रहा, आ रहो 4 महीना रहो, कतो केहू कुछ ना कहत रहने। नहीं, सब करम कइ दू, कहा ना फिर के भी ना आओ दोबारा, हम कहत नहीं। अरे हम अपने माई बाप के देखे आए, तो कब माई बाप के देखे आऊ। कुछ ना है, जा खा ले, नहीं चला ही लागन। धरे रहा तू, आप खाना पीना कुछ ना खा भाई। ना खाबू तो जिन खा, समझू? वह नोने भर के धरे होइए, चला फिर। वह हाल यह हो, इनका देखा हो। सास इनके बहुत है। सुधर जा। अबे नोने तू बोला जिन बस। रुक जा। तू प्रताप, जा गाड़ी निकाल लाओ हमार। जा तू से। हम तो जाते नहीं जी। हमका एक चीज बताओ बिट्टी, तू जौन ते कई दिन हियाँ तोहार बीती, हैं? हम मानता है कि चला ठीक है, तोरे भौजी कुछ ना बोलती, हम ना कुछ बोलता है, हैं? अरे तोहार सास जौन ससुरार गया है, हुआँ जौन ते तू अपने ससुरे में रहा, अच्छे से रहा, बूढ़ा कई दिन जौन ते रही हैं, हैं? केहू के सास ससुर जिंदगी में ना रहते, लेकिन अब एहने जब उनका कहे रहबू ना, तुहू कुछ मनिहे जनिहे और सब समझिहे, तोहका खुद सोचे के चाही। आपन घर बना बा त दुनिया पूछे, नैहर सासुर सब, नाहीं त केहू पूछे वाला ना ना। तोहका का बताए देत ही, ई तो हमरे दबाव तोरे भौजी कुछ ना बोलती, नाही तो जनती नहीं है। एक ही आए बा, देखा पतोह आए बा, वो भुनभुनाती रहत रही ही, लेकिन हम तबो कही जाए दे, जाए दे। ते तरह ई सब चीज ठीक ना ना। तोहरे हित के बरे कहत ही, तोहरे अच्छे के बरे बतावत ही, समझू? आपन घर सिरजे बनाए रहबू, तो आपन अपने आ। आ ई सब चीज तोहका खराब भले लागत है बहिन, लेकिन और चल के बूढ़ा से अपने गलती मान ल्या, भले जौन त जीजा बिगड़ा रहेन है, लेकिन कुछ ना, वो सीधा साधा आदमी है। लेकिन आज इतना दिन के बाद वो एह तरह बोलेन है, और कबो हम सुने ना रहे कि एह तरह बोलत रहे। का भैया, हम बहुत बड़ी गलती कर डाले हैं। तोका नहीं समझ में आवत है, तू कितनी बड़ी गलती केहे हा कि बुढ़ापा खटिया पर ही है। आखिर तू मेहरारू हऊ, उनका नहवा धोवा सकत हू, सबको दो बेटवा हैं, वो कैसे करिहें? तोका ना सोचे के चाही? बस कौनो दिमाग चलउबे न करबू, बस खाली तोका ई चाही कि हमका ई न करे के होए, ऊ न करे के होए। अरे तुहू एक दिन बुढ़ाबू, तोहरो उहे दिना आए, एका सोच के चला करा, समझू? चला, खड़ी कइ दे वहीं। चला ठीक है, हमका छोड़ दे फिर हमारे घरे। हाँ ठीक है। चला। मुँह उठाए चली गई हैं घरे, इनके वो बीमारी हैं, उनका ना ख्याल है। का तू बड़बड़ाता है? कहाँ जाता है? टोक दिहू? का टोक दे? जहाँ चलत हो, हमहू के लिए। हाँ, हमहू के लिए चलता हूँ। बुआ यहाँ जाता हूँ, बाबू पहुँचावा, कहें निकारा गाड़ी। जा। साफ उफ करता था? हाँ, घुमाइन में ज्यादा दिमाग रहत। जा पूछ ले खाए हो। घुमाए देते ना हमका, जौन घुमाइन में दिमाग रहत। जा पूछ ले खइहे उइहे कि ना। ठीक है। हाँ बाबू। भैया। हाँ। धर दे। जा देखा बुआ तोहर कह दे आवे। तोका बिट्टी खराब बहुत लागत होए, लेकिन सास में उनका सेवा तोका करे के पड़े। हम ना तोहरे माई क करत रहे हैं। नमस्ते बुआ। नमस्ते। चला खाना वाना खाई ले। रखे रहा खाना। अरे चला खाई ले, नमक वमक देख ले, कम ज्यादा हो तो बताए दे। लागी बू। जाए वाला है। जाए वाला हो चाहे आवे वाला, बोला जिन फालतू हमसे, समझे कि नहीं? इज्जत तो है ये ही का। तोरे घरे छावनी छाए रहा भाई। तुम काज निकाओ। आत रहू यही बिना। ठीक है, वही तो। चला, वहाँ आई गया हम। खाबू अबू ना? नाही, खाना धरे रहा तू। हाँ, सकपहिता बना है बढ़िया। सरगई जाए तो है सकपहिता। खराब तो इनका बहुत लागत है। आए, चला जाए, जाओ। आवत जा। अब कुछ बोले जिन तू हुआँ। का बोलब हम? उहे कहते छोड़ के चला जा। चलो ठीक है। जा। बिदाइये दे दे ले। नहीं, बिदाइये ना। दे दे तुहिन का। अरे दे दे ना कहीं। अरे है ना। अरे रख ले बिट्टी, रख ले, रख ले। खाना तो पूछबे नहीं करता। का पूछत वहाँ तो तोहका खराब लागत है ना? चला भैया, बोला जी। इनका बात भया है। पलागी। चल। भाई। भाई। कुछ आराम है? हाँ भैया, दवाइया खाए है, जौन भाई के लिया आया है तो है आराम, उठ के बैठ गए हैं। माई। भैया। डॉक्टरवा जानकार आए कही तो, लेकिन कही तो अगर खइहें, अगर एक आध हफ्ता लगातार, तो के जान भैया चंगो हो सकत ही। नहीं भैया, एक खुराक में है, हमका राहत देत है। हाँ। अरे आराम हो जाए। भैया आराम बा माई के। हो जाए। हाँ, हाँ भैया आराम बा। भैया, हाँ। कुछ पता है, कुछ फोन फाटा करे कि नहीं? अरे भौजी के का ना फोन वोन करे कि नहीं, पहले ही बतावा। कई तो दिन। दोबारा ना करे? का जरूरत है? अरे इतना निर्दयी जिन बना यार भैया। नहीं, ये भाई। ए भैया। हम थूके चाटे वाला काम ना बहुत कहा। पानी मांगी तो ठंडा दे, अच्छा कहे जैसे गरमाई दे तो जरता जाए दे। इतना बोलत रही बेटवा, बोले पाऊ हमार दिमाग खराब हो जाए। भैया, ई तो जान ला हम बोल दे, ना तो हम बोलित ना। फोन वोन का ता कई ला, अगर आवत हो तो हमें रहा, हम ना बोलब कुछ भैया, अगर तोका इतराज हो तो हम एको शब्द कभो ना बोलब, ई मान के चले। कोनो जरूरत ना बा, तोसी बढ़ के हमरे बिना वो ना आया, समझा? अरे ठीक है, हमका माई मान ला, भाई मेहरारू यहीं तो आए हुए, हम ही ना सोचत है कि देखा भैया। अरे मेहरारू वहीं तो मेहरारू नहीं रही होती, माई के सेवा पाती करे, ये उन मेहरारू का धर्म रहा। और एक चीज, हम अब ड्यूटी उटी जाब ना, पहले बताए। अरे यार, तू अकेले जाया। तू छोड़ देवे तो कैसे हुए? नहीं, तू करत रहा, हम छोड़े ही, हम बताए दिन मालिक के। बिना हमहू तो इतना राय ले लेके रहन है। नहीं, हम बताए दी, नहीं, टेंशन चल। हम देख लेबे। भैया, अब हम अपने घरे रहब, जानता है। उहे चीजिए तोहका हम समझावत है कि आपन घर बना है, दुनिया पूछत, समझू कि नाय? नाहीं, तनी भौजी घरे अंकुशा। हाँ, तब यही के मारा कहत है। भैया, तोका हमसे एक बार पूछ लेके रहा है। अरे, होई गया यार, छोड़ा जाए। माई, नहीं। लेट गया, तई गोड़ हाथ मिल दी। नहीं, नीचे पे बुखार और हड्डी में भीनत है। अरे, और दवाई खाई, हमका आराम बा। भैया, ना गरम करता हुआ तेलवा। गरम। कैसे फिर लोग यहीं? अरे चला, होई गे जौन होई। नहीं भाई, हम तो कह दिन रहे ना, हमका थूक के चाटे वाला काम ना पसंद आए। अरे ठीक, आप जाए दे। जाए रहे, इनके जहाँ खुशी होए, वहीं रहे। अरे अब उनकी तरफ से हम गलती मानते ही, जाने। भैया, इतना निर्दयी जिन बना, हाथ जोड़ता। गलती मान ले तू। हो जात है, जाए दे, छोड़ा जाए दे। हम कहते जे जैसे रहा, ओकरे हमसे गलती हो गया, रे गलती ना करा। नहीं, गलती ना करा। माई, हमसे गलती हो गया, हमरे गलती की माफी करा, अब ऐसे गलती ना होई। जा, नशा मुश्किल हो तो जा। जा, जा घर में जा। बैठा, बैठा। बैठा जीजा। अरे होई गे, अब हमहू बहुत समझाए, बोले, हम कहे देखा, आपन घर बना है तो दुनिया पूछत है, नैहर सब दिन के ना होत है। आपन घरा बना रहे तो 2 दिन, 2 दिन, 4 दिन, 10 दिन आवा जाओ, हर बुढ़ापा बीमार यहाँ, वो खटिया पर यहाँ, तू हियाँ चली आवत यहाँ। भाभी तोरे बहुत समझाए हैं, फिर हमहू समझाए हैं। वो तो तुरंते कहीं, जब आप फोनवा कहे रहे ना, तो तुरंते कहीं आवत यहाँ, तो इनका जौन तहीं हम रहे न दे। हम ही बिना फोनवा कहीं दी कि हुआं जाके पता ना का कहानी बताई। देखा बेटा, हम जानत रहे हैं कि सामाजिक मनई है तो समझबे, तबो भी ये फोन कइके बताए दे हैं, है नी? कहो, हमरे महतारी की कंडीशन उठवा बैठावे वाला एक चाहिए, ए एकदम उठाई लुगरी चलती बनी। ये जानता है भैया, ये सिर्फ अपने बाप के ऊपर डिट्टो हैं, एकदम जैसे इनके बाप आए वही तरह इन्हों बोलत हैं। अरे बाबू तो जनबे करते हैं, एक मारा हम उनके सब बात ही कौनो उनका हमहू बोलत रही, डांटत रही थे कि तू जौन ते ई सब फालतू ना बोला करा, गाहा ने उते 8 रोज बरे गाहा। अरे तो बाबू दिल के गड़बड़ ना यहाँ, बाबू भड़भड़ी यहाँ बस, जौन बात मुंह में बक दे। वह चीज। और एक चीज हमरे ही बतावा, शादी ब्याह कितना बिना होत, हमका ये बात नहीं बता देते हैं। भाई। शादी ब्याह होत है कि अपने घरे रहा, अपन परिवार देखा, हैं? लेकिन ये तो सिवा नहीं है, सिवा नहीं है। वह देखा, एक ठी पतोह हमरे आवत है, लेकिन मजाल ना कि जैसे देखत यह घरे में वैसे करत यह है, हैं? मजाल ना कि जौन ते उ बिना उ करे चली जाए, तो ऐसे हमहू चाहित कि हमरो बहिन बिटिया जौन ते अगर बाटी त अपने सास ससुर के सेवा करें, अपने आदमी कहा माने। सब करा जाना थी, सब सहूर बा, सिर्फ वही बा तो कुछ करती ना, अपन घूमी टहरी खाई, बना बनावा पाई। हमरे हियाँ बा भैया हो तो सब करे के परे, बनवे के परे, तब पाई हैं। यही के मारा हम कहे कि हम कहे ना, अब हियाँ भाई ना, हंसी खुशी से आवा, ई ना कि केहू बीमार रहा, केहू झगड़ा विद्रोह न हो चाहिए, हम इतने जानी था। हंसी खुशी से जाए तो 2 रोज, 4 रोज का। अब हमरे जांगर ना है कि हम बेटवन ड्यूटी जाए तो उनका सवेरे बनाई, खियाई, बर्तन चौका, गोर नहीं, नहीं, सोच लिया। काल से यहाँ नौकरी छोड़ के बैठा है। काल से नहीं, नहीं, अब छोड़त रहे, हम कहे, नहीं, तू करत ड्यूटी पे जाओ, सब करिए, अब उनका गलती का अपने एहसास हो गया है, जाना। अच्छा, हम चलब, हम ढेर बेर न बैठे। वो इनके देखब दो चार नहीं, ए भैया, पानी नहीं, अबे जानता है, अब खाना वाना खा। भैया, हम हाथ जोड़ के ये इतना कहा, अगर इनमें सुधार देखा, तब तो ठीक है, नहीं तो वहीं पहुंचाए देब। नहीं, हम कहा तही, अब वो सुधर जइहें, अब उनका हम समझाए दे है कायदे से कि नाही ते हियाँ नाही, हियाँ न रहिए तो हुआँ हमरे की ठिकाना ना, हम जौन का हिसाब कर देते हैं। बियाह शादी कई दिन जात है तो ई ना कि हम जिंदगी भर एक ठेका ना ली। हाँ, तू झगड़ा कइ के अबू, बिल्कुल जगह ना ना। घर तो आया तो अपन तू अपने घरे रह, जौन वो समझ के बूझ के जैसे बन की। अच्छा अम्मा, हम चलब, चला बेटा। चलता ही भैया। चला आवा क्या यार, रिसिया जिन बाबू बतिया का। ना, ना, टाइम ही ना देख रहा। नहीं, ओकर जानत है ना, वो दिन अगर रहन बाबू, तनी बाबू से इनसे तनी बातचीत होई के। समझाए हम इनका। अबे ना गुस्साइल बाबू, हमरे जनबा करता बुढ़ापा है, देख मार, देखा उनकी बात बुरा न माना। ठीक है, अच्छा चलते हैं। वह इनका समझाए कि बाबू दिल के साफ है। हाँ, वो कहा था। वही। भाई, लेट जा। माई लेट जा आराम से। माई, हम जाते खेते के बीच में।